सराय एकदम रास्ता मारे न एकदम कचाहिन भवा कुल, एकदम नाला बहात बा। पता न कौन है मुखिया प्रधान है, रास्ता बनवाए देहे बा। प्रधान मुखिया तो है ना बनवाए के। हाँ, हम ही रे। और के है? चल ठीक बा, अगर बजट में आए ना सोचब बनवाए देब। सोचा जिन, बनवाए दिया। आओ जल्दी आओ। मुखिया जी से मिल लेहु, ओकरे बाद हमसे मिल लेहु, तब जाऊ। ठीक है। हाँ। मुखिया जी, ए मुखिया जी, ए मुखिया जी। अरे सरऊ, मार देबो तू हमका। कहाँ कब जगावत है, उठते ही नहीं है। हाँ, हाँ, बताओ, बताओ, का बताए? धांसू आइटम लेके आई, देख लिया बा। चल ठीक बा, अंदर से माल लाओ और जश्न तैयारी कर। ठीक है। आइटम तो एकदम धांसू दिखात बा, अब देखा आगे चल का होत है। ला जल्दी। मुखिया जी, पूरा खंभा लाई है यार। चल, खड़ा हो यार। खंभा लाई है। ओए, अरे यार ससुर, औकात ना मुखिया के सामने चला बैठे, हाँ? खड़ा हो, यहीं खड़ा हो, यहीं खड़ा हो, यहीं खड़ा हो। ठीक बा। यहीं खड़ा हो। ठीक बा। ए मुखिया जी, हमहू पियाई दे। चुप। ससुर भट्ठा वाले हो जाके पहले दे दे 20 रुपये पौआ वाले। ठीक बा? एक ही पैक। चुप। अब एक नचाओ। चल नाच। चल। जियो बहादुर। वाह शेरा। शाबाश। वाह। जियो। जाए दे। जाए दे। जाए दे। डोलले से ढोढ़ी में दो दनवा, भौजी दो दनवा वाला। जाए दे, जियो शेर, जियो, जियो शेर, जियो शेर, जियो बहादुर। रोक, रोक, रोक। का रे, एका कहाँ से लाए, कहाँ से लाए एका? कहाँ से लाए तई? का कमियो बा? का कमियो बा? तोरे आन्हर, तोरे आँखियों में का होते, कुछ हलब का? एका देखत ना या तू? ठीक त बा। ससुर, एकरे दाढ़ी जाम बा, मोछ जाम बा, फ्रेंच कट वाली। कहाँ से लाए एका, कहाँ से? बताओ। 150 रुपये में का लेबा और? अरे तो ससुर, 150 रुपये में तोहका का होते? फ्री में बात 150 रुपये? हाँ? कम पैसवा देबा, कहवा नंबर 1 मालव चाही। चुप, चुप। मालिक, हम ब्यूटी पार्लर ना आए रहे। अरे तो पार्लर ना आए रहो तो का हो, ऐसे चले जाओ? भाग, भाग, तहीं भाग ऐसे, भाग, भाग। और तई रे, तई। सरऊ तोका काटब ठीक है, सही से ढंग से को काम ना करता। चल खड़ा हो, खड़ा हो। ठीक। दरुइये दे तो हम पियत रहे। चुप रहो। हाँ, हाँ, आओ, बैठे, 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 बैठे। भैया जी, नमस्ते। नमस्ते। बैठे, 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 बैठे। किस खम्मा उम्मा मार लेके बैठा है? एका चुराओ, एका चुराओ। बतावा, का समस्या है तोर? समस्या क्या है? समस्या तो बहुत बड़ी बे। बताओ। हमारा आदमी बाटे ने, बड़ा लतखोर बाटे। हाँ। हमरी ओर लखत ना आई। गाँव गाँव दिन भर घूमत रहत है। तो तोहरी ओर ना लखत, केकरी ओर लखत है? आन के लखत है, दूसरे मेहरारू के। दूसरे मेहरारू लखत है? हाँ। तो जब वो दूसरे मेहरारू लखत बा, तो तू दूसरे मनसेधू के लखा, वो अपने आप सही हो जाए। ठीक? लखी? ये पहले जुगाड़ है। हाँ। पहले तू जुगाड़। हम्मे लखा, हम्मे लखा। देखत हूँ। हम्मे लखा। एक लखा। ऐसे लखी? हाँ। लख लीन। तो अब जौन तोहार मनसेधू है ना, हाँ। तू इनका लखबू, तोहार मनसेधू केहू और के लखे, अपन काम फिट बा, केहू से केहू मतलब ना है। ई पहले जुगाड़। और दूसरा जुगाड़, अगर तब वो न माने, तो खूब अपन बाजा बनाई लेहू, सौदा एकदम सजाए के अच्छे से जब तैयार होबू ना, जब वो तोहका देखे, तोहार सिंगार पटार, तू अपने आप लहरी आ जाए। भट्ठा दारू और कितना सजी? सजी दही? दो ऑप्शन हो गया ना, और तीसरा ऑप्शन, अगर तबो न क्लियर होए, ओकरे बाद हम तो बटबे की ही। ठीक? तू का करबा? तो हमार तोहार, हाँ? ई का हुआ है? मतलब, तब तू हमका लखब, हम तोहका लखब। लखत तही? हाँ। मुखिया जी, तू आपन सेटिंग करता है, हमार नाय करावता है। अब तू ना एक काम करा, तू अब घरे जा, ओकरे बाद ना जौन कहे अपन तीनों फार्मूला अपनावा, अगर तबो समस्या होए तो हमरे लगे फिर आ जाओ। अगर मारे ओरे तब? मारे का, बाजा बनवा तू, ओकरे आप सही हो जाओ। ठीक? लेकिन तब हम सोचित कितना निक सजी उजी लखाई हमें, लेकिन तबो गाँव हम निकल जात है लखाई बदे दूसरे के। अरे, तो आजकल वो सिस्टम ही चलत बा, बियाह शादी कितनो भर रहत है, लेकिन अपन जौन बहरे के सेटिंग रहत है, चार पांच सेटिंग सब करात है नो। वो सिस्टम है, देखा, तोहार पति चार पांच सेटिंग बनाए हो कम से कम बाहर, और मेहररू बाटे, तो ऐसे तुहूँ अपन जाहिर सी बात है, तोहार पति बा, चार पांच सेटिंग तुहूँ बनाए ले बाहर, बात खत्म। करे बनाई? तो ना बनाऊ तो भोगा लब, तब जाए, भोगा। तोहरे लगे समस्या सोचत रहे हल होइ जाए, लेकिन हल ना करबा तू हमार। अरे, तो हम कहा तही का कहिए थे? चुप रहा ससुर, ते का देखत है रे? कुछ नहीं। का? बस वैसे देखत। मैं ससुर मारब ना, पट्ट से ना बैठ जाबा, जमीन चाट लेबा। ठीक, ठीक, बतला। हाँ, बोला, बोला। बताओ। तू बतावा, हमार समस्या हल करबा कि नहीं? बताए तो तोका तीन जुगाड़, तो तीनों फार्मूला अपनावा, ओकरे बाद काम क्लियर। अगर तब न हो, तो हमरे लगे फिर आओ, ओकरे बाद हम तोरे घरे आओ पंचायत लेके, ठीक? हम तोसे बियाह कर ले क्या? हमसे ना, पहले समझतू ना कौनो बात, गाँव देश समाज का आगे मुखिया ही हम। तू जाओ पंचायत, हम तोरे घरे करे आउब ना, तोरे पति के समझा देबू, मान जाए। अब वो पक्का? हम पक्का, अगर अबकी बार ना माने तो हमरे लगे लेके आओ। चला अब्बे आओ। हाँ ठीक बा। जाता ही देखी थे। जा। मुखिया जी, एकरे घरे और केहू हो तो हमरो सेटिंग करवाई दे। अरे ससुर जा, अंदर काम कर, जा खाना साना बनाओ। ठीक बा। आज चलते ही ऐसिन मेकअप लगाऊ, ऐसिन मेकअप लगाऊ ना, एकदम उज्जर होई जब दूध की नाई, ताकि लखत के लखते ही रह जाए। जौन जात हन बहरे बहरे, गली गली मुँह मारे ने, तब जौने घर छोड़ के जाए ने, दिन रात यहीं रहें। एक आध दिन गुस्सा लागे ना तो हम ब्यूटी पार्लर ही चली जाबे, अच्छे से मेकअप कराए ले। अब छोट छोट कपड़ा पहिने देखित के जान भट्ठा धरा रुकबे करे। हे काली माई! का हुआ है? ई का पोते बैठी हूँ? मेकअप लगाते दिखात ना है, आँखी चरे चली गई बे। जस करिया हूँ ना, जे मेकअप जिन लगावा ना है, तो एकदम करिया हो जाबू, ठीक है? करिया। तुहिन तो सारी जर जाहू, तुहिन तो लगावा ही ना दे तू। तोका बेदा पहुँच जाई कुकुर गेस। अब हम मारो ना, फाट जाए मोहना सोना। का तू ये का पहिरे हो? कहाँ जात हो तू मिले केसी? आ, केसी मिले जात हो है कुल लगाई के? उल्टा सीधा बोलू तब हमार ना टूट जाए मोहना, बताते है। अब हम आऊ मारा मुँह ना टूट जाए, हम लगावत है तो हमें लगावे दे, अपने भतारे खातिर लगावत है, समझ गयो कि नहीं आई? और काली माता भाई का बतावत ही, आवे दे। हाँ, जानत है तू और तोहार भैया मिले हाथ का दोनों जने ना, तोहार से एक षड्यंत्र रचा था हाथ का घरे बैठे बैठे। करे का होता है? आई के? भैया। का हुआ है? पता न कौन एक फोन आ रहा ना, जाता ही तैयार होई के। देख ले, लकड़ी लगावत बा, लकड़ी लगावत बा। कहाँ, कहाँ सजात हऊ, बाजा बनत है यार? अरे बैठ, कहाँ? बतावत है, बैठ। नहीं। बैठी? कहाँ, कहाँ है लागत है ये लाली लिपस्टिक, हाँ? अरे तोके देखावे बदे दहजर पुनाती लगावत है कि ताकि बहरे जिन जा मुँह मारे। हमें कभौ ना देखाओ लाली लिपस्टिक लगाए के, आजे देखावत हऊ तू। तबे त लगावत है कि आप जौने जिन जा बहरे, हमें देखा निक लागत है। निक लागत हऊ हो, और लागत हऊ एकदम काली जट्ठा है ये। ए, जुल्म में जात अपने मेहरारू के। लाली लिपस्टिक बाजा बनावत हऊ, तो हम ना देख पाए रे का हरामजादी के। बता तो रही, हमरे ऊपर पूरा दही देखा नहीं पता है तो सीख कर रंडी। हम काली माता लागत है, तू बहरे जाके गोर गोर हेरे, अब तो का हमारा। हम कहा था, अब भाई हम अरे भाई! लाली लिपस्टिक, जा अंदर हरामजादी करता हूँ, जाओ। पहले निक लागत रहे भट्टा तरू, अब ना निक लागत है हम। तो एकदम महा बेकार लागत, इतना बेकार ना, तोसी बढ़िया तो बगले वाली जौन गुप्तान बाटिन पड़ोसी ना अपन, ओ निक लागत ही, और गाँव वाली जौन मिसरान बाटिन, ओ निक लागत ही। तै तो एकदम, एकदम रद्दी लागत ही तै हम मई। पता न कौन कुकुर के तोहका काऊ खियाए दे बाटे, जौन सब निक लागत ही नहीं चारों ओर। हाँ। ये कितना सज ले है, काली माता एकदम छछुंदर लगी है। हरामजादी, तै अंदर जा, बकवास कर भी हमसे, भाग अंदर, जाओ। अंदर जा, कहा था, मार दे, मैं बैठ जा, जा अंदर। जा, जा, खाना पीने ना दे तो। फोन आवत बा हमार। अरे, हाँ रानी, हाँ, हाँ, बस हम पहुँचे की। हरदम बिजी रहत हैं। भट्टा तरू आज हमका मारे है ना, जाता है मुखी के लिए क्या पंचायत बटोरी थे अपने घरे। ए मुखिया, मुखिया, ए मुखिया। का, का, का? ये काटा आज बोल के हमें मारे से। चलो पहले बैठे तब बात होए, बैठे, बैठे, कुर्सी बैठे, बैठे, ओकरे बाद तब बात होए, तू टेंशन जिन ले, हाँ? मुखिया जी, हाँ। चला खाना खाई ले। देख, हम खाना न खाब, हमरे भूख नाई बे। हम पहले इनका देखब और इनका समस्या सुनब, ओकरे बाद तब खाना खाब, ठीक? ठीक। अब बताओ रानी, बताओ। का बताई, तू जौन जौन बताए रहा, वो का हम अपनाए हैं, लेकिन कुल फेल होई गए। हम जौन मैटर का तीन फार्मूला का बनाऊ है। अरे सरऊ, का सुनत है? उहइ देखत रहे मेहररुआ, उहइ आँख दूसर कौनो ना होए। अरे ससुर, तोरे आँखी मोतिया बिंद होई गए बे। हल्का कम दिखात है। तो उहइ आए, ठीक बे? मतलब तिन्हा जौन कहे रहे फार्मूला का अपनाऊ, तो का तब ना लखेस। हाँ, तू कहे रहे कि ओकरे आगे जाए के मेकअप केहू, बाजा बनाऊ, हे ई करू, हो ओकरे कुल करेल, लेकिन लखेस हाँ, हमका मरबो केस, और दकेस मिसराइन उसराइन बोलावत रहा, काहे बखानत रहा, नी के आहू। बजवा ठीके बनाए हो, लेकिन ना, उ ना तोसी बढ़िया लड़की पाई गए होए, तो धोखा ना लखत बा। अब तू बताओ, का चाहत हो, हम काव करी? काव करबा, पंचायत लेके चलता ही है, वहीं चला हमार फैसला करा। तो ठीक बा, तू जानता हो, चला पंचायत लेके हम चलता ही, तोहार फैसला हम कह देब। तू चला, हम एकल यही कहत हैं, और अगर तबो न माने हो ना, तो तोसी ने हम बियाह कर लेब। अगर न फैसला होए आज मुखिया जी ना, हम जहर खाई ले, फांसी लगाई ले, मर जाबे। तोका मरे जरूरत नहीं, तोका हम पहले कहत ही ना, मारा बड़ा ना पागलपंती है, तोका मरे के नाहीं रे, हम बाटी जिंदाबाद है, तोसे हम बियाह कइ लेब, ओकरे बाद हमार तोहार ना टिंचिक टिंचिक होए, हाँ? ओकर बहिनियो मिली बाटइ। तू टेंशन नहीं ले भाई, हम सब मार के सही करे सारन के। तू चला, हम ले आवत है। इतने बड़ी बाटइ ने, लेकिन बहुत बोलत है। अरे हमसे सब डरात हैं, तू चला, तू चला, हम आवत, चला। तब क्यों कह रहा हम आउब, आउब? नाहीं आए। हम तोरे पीछे तुरंत ही हम आउब, चला, तोरे पीछे ना बताओ तू, चला। हाँ, जल्दी के यार, देर जिन किया। हाँ, घाम निकर के बा। ठीक अब भैया है। ठीक बा, ठीक बा। तै है, जे छाता लेके आओ, चल पंचायत करे। जे, लेके आओ तुरंत। लेके आओ। हम तो एकदम परेशान हो गए, हमारे लगे जनता एक से एक समस्या लेके आवत रहत है, हमारे एकदम जीव कचाए के सरवा। आओ लेके जल्दी। पंचायत करे रोज निकरा रहत है, एक्को तोहार बात मानत है न। अरे ससुर मनते ना तो काऊ करी? दो तीन जगह मारो खाए, आओ चक्कर, हमहू मार खाए, ई बताओ था, आज अगर कतो मरी, हम भाग ले, छोड़ छाड़ बताई बात सही। अरे ससुर तो का करे रखे है? चल छाता खोल, ओढ़ाओ। भागे जी ससुर लखे रहे, अगर केहू हुआं मारे ओरे हमका। ठीक बा। सराय एकदम रास्ता मारे न, एकदम कचाहिन भवा कुल, एकदम नाला बहात बा। पता न कौन है मुखिया प्रधान है, रास्ता बनवाए देहे बा। प्रधान मुखिया तो है ना बनवाए के। हाँ, हम ही रे। और के है? चल ठीक बा, अगर बजट में आए ना सोचब बनवाए देब। सोचा जिन, बनवाए दिया। आओ जल्दी आओ, आओ। गली गली ससुर टहरे के परत, पंचायत करे के परत बा। आओ। हे लड़की, ये तोर भौजी कहाँ गए रे? के यहाँ तुम तो चीरत नहीं रहत, तमीज से बोले रहत, मारब ना, मोहना दोना हो जाए, ठीक है? ए, गाँव के मुखिया है, सहूर नहीं, बदतमीज लड़की कैसे बात करती है? अपने घर के मुखिया, वो हमारे घर के ना। का करे इनसे लड़ी हूँ? जा अपने भाई को बुला ले, बता, मैं उनके गाँव कूची थी। जा, बैठे, बैठे। अरे रानी, तू आवा, आज तोहरे मनसेधू के ना खूब मारब, बलबे मारब, मारत मारत ओकर ना मार डालब, और ले चल ओका अमहाट में जेल में बंद करा देब, और तोसी ना हम बियाह करब, अपने घरे तोकर रानी बनाउब। हाँ, चलो ठीक बा। हाँ, तो आवत टेंशन पहले नहीं ले। बहतुआ के। हाँ, ओकर सारे के बहुत मारब हम। बहतुआ कहाँ गा? तोहरे मोहना में। के यहाँ रे, हैं? मुखिया है ना नहरू? मुखिया ससुर चोर अनूठ उठ गया, बैठा हो खटिया पे इनका मुखिया के। अरे ससुर तू के है? ससुर हम इनका मनसेधू है, काहे बाहर चपक बैठा है? मनसेधू आ ससुर ओका 20 दाईं परेशान करता है, वो हमारे यहाँ चार बार दौड़ दौड़ के गई है, ओकर समस्या के देखे? दौड़ के गई नहीं, कौन समस्या बा इनका? इधर क्या? हैं? इधर कौन क्या? समस्या बा अरे इनका? मामी, हैं? देखो मारत बा मुखिया। ए, तू चुप रहा, तू चुप रहा, समस्या बा? तू चुप रहा, हम बात करते हैं ना, बताओ। तई ओका देखबे, ओका लखबे, ओका प्यार करबे कि नहीं के बताओ? हम प्यार करी चाहे पानी में डाले, तो उसी का मतलब तू के हुई वाला है? चुप सारे ते, चुप। चुप बताओ, चुप हो जा। सरऊ चाप देब ना चला जाबा कोमा में, 6 महीने होश ना आए। हमहू चाप देब ना आईसीयू में चला जाबा, तोका 1 साल होश ना आए। साले 2 साल होश ना आए तोका मारब। तोका 10 साल होश ना आए ससुर। चुप, साले, चुप। ए लड़की, ए। ए, बैठ, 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 बैठ साले, बैठ। बैठ जा। सरऊ रो बता, आ करता है। चल साले, चश्मा ले ले साले। हीरो बना ससुर, चश्मा लगा। एक बार अरे! सरऊ कहाँ भाग के करे, कहाँ? भागे नहीं, मुते के रहे, मुते। चल, मार, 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 मार। ए, ये छोड़। रानियम छतवा ये। रुकी रे, चुप रहा। रुक। ए लड़की, ए। एक मार, एक मार, एक मार। बड़ा यही रहता है। चुप, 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 चुप। चुप। आज के बाद तोरे अगर बस के ना होते, ना संभाल पाऊ। तेके बताओ, हम लिया जाई। राज, तू कहाँ लिया जाबा? चला। अपने घरे लिया जाब। ते साले कहाँ कहाँ बतिया, तेके बताओ। हाँ, हाँ, बता दे। हम बतियाई तो। हम तो यहाँ बतियाई तो, उसी का मतलब तू के होता? तो हमरे लगे वो 20 दाईं जात कंप्लेन लेके हमका डिस्टर्ब करत बा। तै कहाँ जात है, केहू के लगे रहता है? तू का करे जात है दूसरे खिया? हम चाहे जहाँ जाए, तू जाबू। हम आओ, तू जाबी, हम जाओ। सरऊ मेहरारू को बात है। ज्यादा, ज्यादा, ज्यादा बोलेगा। चलो मुखिया, चली। सरऊ आया करता, चुप, चुप, चुप रहो। बताओ कहाँ, कहाँ के लड़की से बतिया थे? भैया, हमें कुछ याद बा नाहीं, मोबाइल एकदम फुल बाटे ही है। और मेहरारू के, मेहरारू से? मेहरारू अनगिनत होई है भैया। आज के बाद न बतियाबे? नाहीं भैया, हम कहता न बतियाब, हमें छोड़ दे, मारा जिन जा हमें। और एका रखबे प्यार से? हाँ, हम अंका रखब, तू काहे बोलाए लेके आऊ, फजीहत करत अब देखा, सुना, सुना, देखा, ई मान के बा, अब तोका प्यार से रखे, दुनिया रखा, तोहार से फैसला होई कि हम जाई अब। फैसला भाई कुछ ना, मुखिया, हम तोरे साथे चलब। हमरे साथ चलबू? हाँ, चलब। तू डंडा लाओ। हाँ, इनके साथ चला जाए। अरे, सर, चुप रहो, डंडा, डंडा, डंडा लाओ। एकरे साथे ना रहो। डंडा लाओ। एकरे साथे ना रहो। डंडा लाओ। एकर कौनो भरोसा ना, ला, मारो तो। पकड़, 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 पकड़। बताओ, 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 का करबे? हाँ। हम रखब इनका। एकर रखबे? हाँ। विद्या कसम खा। हम विद्या कसम, तार कसम, हम रखब। सरऊ, हमार कसम। रुका सारे। अब देखा, अब मार खदेड़ दे हई, और तू टेंशन जिन ला। अब चला तू हमरे घरे, और हमार खूब बड़ा घर बा, चार पाँच तल्ला क बा। तू ना अमर रानी बन के अपन खूब ऐसे ऐसे करा, खूब डांस वांस। चला तब, लेकिन तोहर मेहररुआ होए तो मार खेदे। मेहरारू बा, बड़वार जौन मनई होतन ना, उनके एक, दो, तीन, चार, पाँच, सात बियाह माफ है, चाहे जे बियाह करें। तो तोहार, तू एक पहली मेहरारू और दूसरी तू मेहरारू तू। अगर ही ना तू धोखा दे देता। हम धोखा ना, हम और मेहरारू बढ़ाई थे। तो दुइ हो ना, बिहान चार होई हमरे, परव को 8, परव को 10, ओकरे बाद 10, 20, ऐसे मेहरारू को हम लाइन लगा लेब। तू हमरे साथे रहू, हमरे साथ। आवा। हमार बियाह ना। आवा जल्दी, घरे के रानी बना। आवा, आवा रानी, आवा। देखा, तू ना अल्लाह पकड़ा चाबी घरे के, आज से हमरे घरे तू मलकिन हो, जौन पुरानी मेहरारू बा, ओका हम भुला जाब। चला, ठीक तू बा। हमरे दिल में रहबू, और ओकरे बाद ना भियान आज अपन खाए पी के बढ़िया सोवा, थक गई होबू, और भियान बढ़िया से नहाए धोए तैयार हो, 10 बजे कोर्ट खुले, ओकरे बाद चलब कोर्ट में दोनों जने मैरिज कर लेब। ठीक है? ठीक है। हमार तोहार शादी फिट, ओकरे बाद मौज। मौज करब, लेकिन पगला आवे तब माना जी। पगला सारे जेल में ना डाला, हमका सड़वा के मच्छर और मगरमच्छ से कटवा देब। हाँ, भले रहे। हाँ, तू जा। अच्छा, ये लड़की मेहरारू जौन छोड़ा था, उससे हमार बियाह कराए दे ना। अरे सरऊ ला, सहूर शरम नाय ससुर, का कह जात है, मलकिन के ससुर बियाह करबा तू? अरे छोड़ रे, बटबे की है। तै एक काम कर, छाता तो रख, छाता रख और जाओ का देख, कुछ ना लूटे नहीं पावे, वो हमका फरार लागत मेहरारू है। देख, चल अंदर देख। पहले सब में कुछ डाउट हो। जे देख, साला पंचायत करे के रहे, मेहरारू हमरे गले पड़ेगी। अब देखा का हो, जिंदगी कौनी ओर जात है हमारा। टेंशन बा ज्यादा, थक गई, आराम कर ले।